हेलो। हाँ पप्पू भाई। कहाँ श्यामलाल भाई? जात रहे बुआ के यार, हम रंगे तनी से सकट लेके। अरे तैं चला उते भाई, बहुत जरूरी काम है यार भाई, चला आवा यार। कहाँ आवे का है? यही पलटू टिब्बी लेके चला भाई, बहुत जरूरी काम है यार। चला ठीक है, हम रंगे ही आवत है। ठीक है, जल्दी आया। ठीक, ठीक, आवत है। आवा भाई आज। अरे भाई वाह, आवत तो है दुनिया, आज मजा आ जी भाई। आवा गया। आइया। हाँ यार, काहे के बुलाया भाई? अरे आवा यार, बैठा बताई यार, आवा यार भाई, आवा। चला ठीक है, जल्दी बताया यार। आवा बैठा बताई। जाऊ का है ना अभी। हाँ तो सुन ले तू क्या यार। भाई आज हमरे गर्लफ्रेंड भैया यार फोन करी रहा ना। वो बड़ी इज्जत हमार करता, बहुत खुशी हुई बोलत रहन यार। लागत भाई बियाह के बात करिए बुलाया यार हमका यार। बक सारे, कबो इतिहास में ऐसे भा कि गर्लफ्रेंड के भाई बुलाए होए, वो बियाह करे खातिर? पक्का पेला जाबे। ज्यादा ज्ञान ना बांटा, बहुत इज्जत हमार करत रहन, समझा था? बहुत प्यार से बात कर, पक्का बियाह के बात करी। तू पक्का पेला जाबे, लक्षण दिखाता है तोहार हमका। वो सही कहा था, पेला जाबे पक्का है। चुप, तू का के बीच में बोलेगा? शुभ शुभ बोला सारे, कुछ ना हुई, बस तू हमरे साथे चला। चला ठीक है, तोरे साथे हम चलब, लेकिन भाई तू का एक हमार बात माने के पड़ी यार। कहा फिर? चला तो, लेकिन यार चार पाँच जने के बुलाए ले साथे, का पता बुलाए के हुआं पेलैया कह दें तो। चूतिया है का यार, हुआं शादी बियाह के बात करे चलत ही, कौनो युद्ध थोड़ी करे चलत ही। चले के हुआ चला, नहीं हम अकेले जात ही, समझे कि नहीं तू? तू जा भाई, हमार हिम्मत नहीं परती है यार। हमका जाए के बुओ के यहाँ भाई, सकट लेके, बहुत दूरी है यार। आओ चल बे रंगैया, आओ चली जाए। चल। जा बच्चा, हम जात ही अकेले, लेकिन हाँ, कल तूका खुशखबरी सवेरे हम देबे, और मिठाई खाए जरूर आया। चला ठीक है, काल मिलब तो फिर देखब। ठीक आयो। ठीक है भाई, फिर चलते ही हम। पक्का है, पेला दिन का देख ले तू। लागत है भाई। हाँ, तब यहाँ तरीके के पक्का पेले जइहें। कलिया इनके पिछोरवा ना, कलुए बिलरिया रोवतो रही। आज भाई सुबेरवा का कहती खौरही कुकुरिया रोवत रही इनके दुआरवा के सामनवा। चला ठीक है, का करेगा, जौन हुई कल देखा जाई। आलू ले ले, टींडे ले ले, घिया ले ले, कद्दू ले ले, अदरक ले ले, तोरी ले ले, गाजर ले ले, मूली ले ले। हेलो। हाँ भैया। कसे यार रंगई, कहाँ हाँ? घरे में भैया। यार आओ चली पप्पू के यहाँ हो, देखी मिठाइया लेके आवा है कि जूता लात खाए के आवा है। कहाँ भैया, आई थे? वही पिछोरवा खड़ा ही, आओ। आ गए, आ गए, रुका, आई थे। ठीक है, आवा जल्दी। का भा कक्कू, काल तो ठीक ठाक मिला रहे पलटू के टिबिली लाए। का बताई बेटवा, हम तो रहे नहीं, वही लौंडवा नहीं निपोरिया बाग के। अरे कक्कू, निपोरिया बाग ना हुआ यार, खोड़हिया बाग आए वो। अरे वही हो जौन हुए, वही कौनो लौंडवा है। फोन करे मेरे पास, जब तक बेवरिया नहीं ना, हाँ, हाँ। कबो कबो वो कहते अपने खिया। वहीं से फोन करे, कहा तेरे पप्पू को साँड़ मारे है, बंगाली के भर्ती कराए ही, बंगाली डॉक्टर नहीं ना, धराई वाले, वहीं की भर्ती कराए ही। और भाई अब सुनते हैं महान तुरंत टेम्पू बुक करे उनके शंभू के। टेम्पू बुक करके पहुंचे तुरंत वहाँ और देखे तो भाई मंच पे गाँव पड़ा। और हम देख के हक्का बक्का रह गए, खून से लथपथ रहने खोपड़ी ऊपर। देखा तो है फोटो यहाँ कैसे। कब है पप्पुआ? सही में साँड़े मारी सी? का भवे पप्पुआ? हाँ भाई, गिर्राए गिर्राए के मारे हैं। मारे हैं? हाँ, मतलब कउट रहे हैं भाई, कौनी तरह अपन जियरा बचाए हैं। अगर खोड़ैया बाग के प्रभु और रमैया हरे ना आइगा होते तो आज हम लग गा होत भाई। अरे यार, और हाँ हो, काल तो तू हुआँ जाए कहत रहा। कहाँ जाए को? कतहूँ नहीं बप्पा, धरे ही जाए जाते। अरे बप्पा, वो हरदी वाला दुधवा गरमाए के ले आवा। अच्छा ठीक है बेटा, लेके आवा तहिया। तू आराम करा, हाँ? लागत तो नहीं न साँड़ मारे है भाई। लगे आवत बताई। अरे भाई, सड़वे नहीं, सरवे मारे आए। ऐसी ऐसी जगह मारे हैं भाई, बतावत नहीं बनत है। अरे हाँ यार, पप्पू तो दिखाता है भाई। अरे यार भाई, पिछुओ फूला है, ऊपरो से जनाता है। अरे सारे हुआँ ना छियो, यही एरिया में तो ज्यादा मारे हैं भाई, बैटे से, लाते से, जूता से, पिटना से, घिर्राए घिर्राए मारे हैं भाई। देखी तो। अरे सारे ओका ना हटाओ, चड्ढी वड्ढी सब चीर चार डाए हैं भाई। यह कदर पेले हैं। हाँ भाई। हम तुका बताए रहे ना, लेकिन मान्या नहीं। पेल उठ्या ना। अरे का करी यार, सरवे धोखा दे गए हैं। ससुर चोर, मिठाई खवावे के कहत रहे, खुदे जूता लात खाए के आवा है। ससुर चोर कहा था, साँड़ मार रहे हैं का। अरे, अरे अब्बा, अरे, ए, अब्बा, अरे रहा।